साहब, ये राज तोका बतावत ही। अरे भाई, अरे साहब, छोड़ देता ना। अरे भाई। पति पास बंदूक जिन होता। लइका, हाँ? लइका हो बे, चल हम तोका थाना पे लइका हो आई थे। ओम ह्रीं श्रीं स्त्रीलिंग पुरुषलिंग जौने लिंग होई कुल भेज द महाराज, हे प्रभु। ओम आलतू जलालतू, कौनो भेजता मालतू। का बताई हे प्रभु, हम बैठे बाटी ढेर घंटा से फालतू। भेज द प्रभु भगवान, भूखा मरत ही 2 दिन सो। हेलो, हाँ, फुलगेना। हाँ, का कहत हो? ना पागली, वो तो हम जानत है, तई जानत है, जे यहीं हमें देखे, वो थोड़ी जानत है। हाँ, वो तो जानत है कि भगवान एकदम महाराज हैं, पूरा साक्षात देवता हैं, ढोंगी थोड़ी जानत है हमें। हाँ, का पागल इतने परेशान जिन रहवा करत रे? हाँ, आदत तोर जाए न, हैं? हाँ, हाँ, अरे तई। ए, रख रे, रख, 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 केहू आवत बा। हाँ। ओ, श्रीमती हैं। बाबा, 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 प्रणाम बाबा। अरे का बच्चा, बच्चा, बैठे, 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 बच्चा, का है? बाबा, हम तोहरे शरण में आए हैं बाबा, हमरे ऊपर कृपा बरसावे। अरे भैया, हमरे शरण में जे आ जात जाना बच्चा, सबके ऊपर हम कृपा बरसाई देइत। बहुत नाम सुने है बाबा, आई हमार तनी कुंडली देख ले बाबा, हमरे जिंदगी में कभो सुख आए कि ना आए बाबा? अरे जब तक बाबा जिंदा है, सुख ही सुख है तोहरे जिंदगी में बचई। ठीक बा बाबा, देख ले बाबा। ठीक बच्चा, हम देखत ही। तोर नाम झगड़ू है ने? हाँ बाबा। और तोर घर बरसठी है? अरे बाबा, आप तो अंतर्यामी हैं बाबा। हाँ, हाँ, शांत, शांत। अब तो क्या करे जौनपुर ने? अरे बाबा, सही कहत है बाबा, कैसे जानत हैं बाबा? और तोरे हारमोनियम भवे? हाँ बाबा, हारमोनियम भवा हमरे। हियाँ, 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 हियाँ। का रे सारे, तै हॉस्पिटल के रिपोर्ट कार्ड लइ आई है, हैं? ए मलिक सारे, भाग यहाँ से। गलती होइ गई बाबा। एक से एक पागल सारे लंठ आ गया था हमरे लगे। बाबा। बोहनी खराब कर देत हैं। बाबा, अच्छा हथवा देख ले। का हथवा देख ले तोर? का देख ले रे? जय हो बाबा की, तो आपका मारब भी हमें आशीर्वाद लागत है। तो आशीर्वाद लागत होई बचैया, दक्षिणा देत कुछ। कुछ नाहीं न बाबा, अनपढ़ गंवार है, बेरोजगार है प्रभु। हाथ जिन जोड़ हमरे सामने, तोका आज हम देखे हमार बाबा, बाबा, बाबा। का हुआ है बच्चा, ऊपर हो, ऊपर हो। हाँ, बताओ अपन समस्या, का समस्या तोहार? बाबा, हम चलत के रास्ता में गिर जाइत बाबा। गिर जाते? हाँ। तो फिर बाबा। खड़ा हो जावा कर बचैया। अरे बाबा, वो बात ना बा। हाँ। चक्कर आइके गिर जाइत है बाबा। एकदम होश में गिर जावा कर बिना चक्करन के। बाबा, तू समझत ना है बाबा, ई बात ना बा। अरे तब का बात बताऊंगा सारा, ना तो हम बाबा, पूरा गाँव वाले कहत हैं, तोरे ऊपर भूते के साया बा। का कहत हैं? भूते के साया। हियाँ आओ, हियाँ। हियाँ बचैया ते, बचैया। हाँ बाबा। तोरे ऊपर तो बिलौजो ना दिखावत, कैसे सब कहा साया बा। बाबा की जय हो, आप अंतर्यामी है, पकड़ लेते हैं बाबा। बताओ। बाबा, तोहईं देखा बाबा, हमार कल्याण करे बाबा, बहुत परेशान है बाबा। बिना परेशानी के हमरे लगे केउ ना आवत बचैया, सब परेशान होइके आवत है। जब चारों ओर से परेशान होइके आवत है, तब आवत बाबा गड़बड़ दास के लगे। हाँ बाबा, हम गड़बड़ दास की जय हो, बाबा गड़बड़ दास की जय हो, हाँ। बाबा गड़बड़ दास की जय हो। जय हो, जय हो। भाई साहब भले देखे में पागल लागत बने, लेकिन कभऊ काल अच्छा काम कर जात है। हाँ बाबा, बाबा, हम पूरे गाँव वाले से परेशान है, कुल पूरा गाँव वाले से। रुको, हमें देखे दे, तू कैसी परेशान है। हाँ बाबा। हाथ जोड़, हाथ जोड़ सारे, हाथ जोड़। ओम जय हो बड़की माई, छोटकी माई, बड़का बाबू, बाबू, माई, माई, बाबू। का भा? कौन सा आया? ललका, ललका कहे होई। ए, शांत रहो। ध्यान भंग करत बे। हाँ? अच्छा, अच्छा। का लागत बाबा, आराम से बाबा। तोर समस्या पता चल गई भैया। अरे बाबा, बाबा, जल्दी बता दे बाबा। तोर जौन सहूर बा ने, ई तोका लई डूबत बे। का बाबा? तोरे पर तीन साया बा। कौन बाबा? बड़के पिपरवा पर के। और बाबा दूसर का? लंगड़ी साया बा, लंगड़ी, जौन तई लंगड़ खाए गिरा था, चक्कर खाए ने, लंगड़ी के देन है। हाँ बाबा। और सबसे बड़का साया तोरे ऊपर हरामखोरी वाला बे। उहे तोर पीछे छोड़त नाई बे। बाबा की जय हो। बाबा की जय हो। बाबा की जय हो। जय हो। चुप। बाबा की जय हो, बाबा की जय हो। सुन पहले। हाँ बाबा। तई बहुत पहले बहुत बड़ा छिनरा रहे ने? हाँ बाबा, बहुत बड़ा, पूरा इंडिया में रहे हम। वही सतावत बा, वही सतावत बा। बाबा, आ गवा। बताओ कब जाबे तई? बताओ। हम ना जाब बाबा। काहे के ना जाबा थारा? का चाहता है तई? बाबा, क्या हम हवेली पे लिया जाब बाबा? हवेली पे लिया जाबे? हाँ बाबा। का करई? बाबा, ई हमें धोखा दे बा बाबा। धोखा? हाँ बाबा, ई हमें बसवारी में लिया गया रहा बाबा। कितना बिना ठटवारी कराओ बिना। शांत रहो भाई, तोरे ऊपर सवार हो जाए। बाबा, हमें माफ करे बाबा। चली जे, जैसे ई चला गई, वैसे तहूँ चली जे। नहीं बाबा, जब मैं संगे लिया जे बाबा। काहे इतना छठियान है रे? बोल। प्रणाम बाबा। खुश रहा, खुश रहा बच्चा, उठा, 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 उठा। तोहार का समस्या बचवा? बाबा, हमार पढ़े में तनिको मन नाई लागत बाबा, जवन पढ़ी भुलाई जाइत बाबा। रुका रहा, हम देखत हई तोहार का समस्या बा। ए बड़की माई, बताओ तुन हो का भवे रे? का कहत हो? ए, इतना हरामी भी? अच्छा ठीक, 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 ठीक। करबे चाहिए? हाँ बाबा। तै फेसबुक ज्यादा चलावत का? नहीं बाबा, थोड़े बहुत चलाई थे। थोड़े बहुत? रुका, हम बताइ देत ही। 2 बजे रात ले? अच्छा, अच्छा, 2 बजे रात ले चलावत, मारब कर्मा को है एक हाथ तोरे। अब इंस्टाग्राम चलावत ने? हाँ बाबा। ने? वो पे देखी तै क्या देखत है। हाँ, अच्छा, करे तो इंस्टाग्राम पे सोफिया अंसारी की वीडियो देखत है? नहीं बाबा। झूठ बोलत है, हाँ? अरे हम बुर्ज खलीफा के देखित बाबा। अरे वाह, इतना हरामी भी, कौनो उपाय देबी? अच्छा, अच्छा, ठीक, ठीक, ठीक। बाबा हो। का बचवा? ले जाई का? बहुत चिकना माल बा। नीक लड़किया देखी ना, ये लपलपावे लगी। भूत। ले बचैया। हाँ बाबा। रात के सोवे से पहले हाँ और बाबा। सवेरे जागे से पहले के खाए ले और माथे चढ़ाए के। पानी पिए के बाबा? पानी जिन पिए, सब खाए जाए। ठीक बाबा। जा, आशीर्वाद पूरा समस्या दूर हो, खसी हो जा, जा। जय बाबा। जा, निकल जा। बाबा जी बाबा। खुश रहा, खुश रहा बच्चा, आवा यहाँ आवा। बाबा, हमार बहुत बड़ा समस्या बा बाबा। तोहरो बड़ी जबर समस्या बा? हाँ बाबा। का समस्या बा? हमरे बियाहे 4 साल हो गइल बाबा, लेकिन जानत है, हमरे लइके ना होत हन बाबा। लइके ना होत हैं? हाँ बाबा। मेहरारू फोटो लिया है अपने? हाँ बाबा, मेहरारू फोटो तो बा बाबा। कहाँ धरे रहे? ई देखा बाबा। का भइल बाबा? अरे, इतनी सुंदर मेहरारू, इतनी सुघर मेहरारू तोर बे, दिन में निकल जात हो तो गाँव में अनियार हो जात होए। हाँ बाबा, अनियार का दिया, बदरी घेर लेते बाबा, लेकिन लइका बे ना होतन बाबा, जैसन बदरी लइका होए, लइका होए, लइका होए, ले। हाँ बाबा। मैं देख, पूछे जब बाबू से। उपकार करा बाबा। बस, बस, तुरंत। ए बाबू! बाबू हो! देखत हा का भवे करे? अरे एकरे मेहररुआ के। अच्छा, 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 ठीक, ठीक, ठीक बाबू, ठीक, ठीक बाबू। उद्धार हो जाए बचवा तोहार। हाँ बाबा। हाँ। ठीक बा बाबा। गोलकंड का आटा है। अच्छा। का हुआ है गोलकंड का आटा? हाँ। एकर ले जाए, अपने मेहरारू के रात में सोते में खियाए दिहे। अच्छा बाबा। जब सोई रहे तब खियाए दिहे। अच्छा। लड़के हो जाए, 100% लड़के हो जाए तोहरे। लेकिन ना भइल बाबा, तब बहुत परेशान ही बाबा। अरे यार, बच्चा आई, जरूर आई। अगर बच्चा नहीं आई तो बाबा आई। ठीक बा बाबा। हाँ, जा, जा, जा। निर्धुन एकदम, जा। जय हो, जा, जा। ओम बड़की माई, भगवती माई, अब बताओ तैने फिर। छोड़ दे, छोड़ दे। चली जे, चली जे, जिन राड़ हो तू हमरे लगा सही में आ गए तो। बाबा, प्रणाम। खुश रहा, खुश रहा बच्चा। आओ बैठे, का समस्या बा आपन बतावा। अरे बाबा, हमार भैंस जौन है हेराई गई बे। अरे तो भैंस हेराई गई, अब हमरे लगे का आई है? जा पुलिस कंप्लेन करा। हाँ जा, हमरे लगे का आई, अंडा दे है। अरे बाबा, तू बहुत अंतर्यामी है, बताए दे तू। अच्छा रुक, बतावत ही, बहुत परेशान है दई। ए बड़का डीहो वाली माई, ना यहू। ए बड़का बाबू, अच्छा बाटा, अरे इनका देखता भैंसिया कहाँ पे? अरे इतनी दूर भाग गई बे। अच्छा ठीक, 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 ठीक। पता चली तोरे भैंसी के? पता चल गई बाबा। हाँ हो, तोहार भैंस अबे वहीं के नदी है डाकत बा। एके भैंसे देखे भूख पीछे पीछे जात बे। हाँ? हाँ। भाई बाबा बहुत अंतर्यामी है, तू गजब तू बताई दिया। चल अब तो फिर बताऊ का समस्या बे। तू का बताए, हम बतावत ही। सब्जिया के धंधवा बंद कर दिया है का? तू कैसे जान गए भैया, के है तू? ये देखा, भूत भाग गए। भूत अब तार भूत हम झारब। के है भैया तू उसमें? Secret officer. Secret officer? काहे के मारा भाई तू? जौनपुर में चोरी, इलाहाबाद में छिनैती किए थे, और बनारस में बैग चोरी किए। हियाँ आए के नहीं, ओझाई फाने में। ए भैया, के हत गे भैया, तुसे कहीं जाना कुल? सीक्रेट ऑफिसर है हम, या हमार हेड हैं। अरे साहब, गलती हो, माफ कर साहब। खड़ा हो, उठ, खड़ा हो। हाँ साहब, साहब छोड़ साहब, साहब छोड़ साहब। अरे ये राज तोका बतावत ही। अरे भाई, अरे साहब छोड़ देता ना। अरे भाई। तो पति पास बंदूक ही नहीं होता है। लइका, हाँ? लइका हो बे, चल हम तोके थाना पे लइका हो आई थे। अरे साहब, हमरे फुलगेना के नाते छोड़ दे। बेचारे में बहुत मानत लखत होए। तोहार फुलगेनवा तो रिपोर्टवा लिखवाए से। कहो, इतना बड़ा धोखा हमरे साथ है, तू कह दो फुलगेना प्यार में। आज हमें कतौ को ना छोड़। सर, चुप, मारिए इसे। कहो साहब, देखत है साहब, तोहरा से गर्लफ्रेंड मेहरारू होई, लेकिन इतना ना मानत हो जितना हमें मानत रही हो। लेकिन हम का बताई साहब, हम बताई।